का रे माई, तोर अखिया बंद बा, खुली बा, एका हमें पहिले बता। हाँ दीदी, तोहू जा लड़कन के खाना पानी दे, हमहू चली कुछ खाई ओई अम्मा से मांगी। अम्मा, हे अम्मा! का बहू? अरे बड़ा तेज भूख लाग बाटे, तनिके कुछ लेहे आउ तू, खाई लेइत। ठीक है बहू, लेके आवत है। हाँ अम्मा, तनिके जल्दिए आवत। हाँ, हाँ, आवत है। ला बहू। अरे अम्मा, दा, बहुत तेज भूख लग। कैसन तनके से लेके आई बाटू ई है? ए, जवन रहा तवन लेके आए। कैसन तनके से लेके आई है? ये नान भरे गट्टा रहा। तो का भा? नान भरे गट्टा आई गया। अब मौनिया लइयस भर दे हो तू रच के, भुखान रहे खाए होई। जवन रहा चुमार खाई ले, और ज्यादा हरदम बजनी बाजे के कोशिश मत करा, समझो? इतना बढ़िया घाम भरा, हम कहे चलते घामे बूढ़े से मांगे, बढ़िया से खाबे लाई गट्टा, और तू लिया के जुड़वाए दो, तोहरे छौनार नाई लागत ले आवत के। रान पड़ोसी के सबके तो आई गे, तोहरे का होई गे? तोहरे धुआं फूट गे रहा भाई बापे के। मार दुहू ताना, यही है, जनाई दुहू हम सास है। अबे खिचड़ी दुई दिन बकिये ब्या, और ताना मारे लागू गाँव भरे का आई गे, तोहे पैक करे के देर होत बाटे। हाँ, हमें देर होत बा, ऐसे ही होत है। और तोहरे की हंस कितना आई है? हमरी हंस आई रहा, देत त हई, खातू कहाँ ना? ये कान में नावे भरक लेके आवत हन का? हमरे तनी बड़ी बाजार बा, तोहई ले बा का? बहुत बड़ी बा। तीन बोरा आए रहा, तीन बोरा आए रहा, तो इतना इतना सबके देहे बांटे है गाँव भर, तोहई का पता रहा? तोहई तो खाली आपन पेट दिखाता। तीन बोरा में यही एक चेका ऐसे लेके आई है गट्टा। तीन बोरा आए रहे का अड़वा अड़वा कुल भकोस ले गयो का? हमें तो लागत ना इहो खाता ही रहू। या देखा, मौनी खाली कैले हो या गट्टवो लागत बा दतियावा बाटे। ये पतोहे के देखू तो ये एक ढोका जूठ काट लिया देत बाटू, लजातू ना है, तोहर रचको ना लाज लागत। और बिटिया के तो बोरा ही बोरा देहे हबू भर भर के। और पतोहे के लेके आए चक्का देखावे गट्टा, जैसे लागत आखिर गट्टा ही ना देखे बाटी। तोहर राज आए ना तब ना दे बिटिया के, जब तक हमार राज बा तीन बोरा ना हम आठ बोरा देबै। तू का जरत हऊ? तोहरे जाति परत बाटे बिटिया बिना। तोहरे बिटिया के हम देख के ना जरत है, जैसे तू बिटिया के देख के जरत हो। हम जाने होइत ना, अगर तोहार विचार नेचर ऐसन बा ना, बियाहवे चली गई होइत ऐसे। एक चक्का लेके आई बाटू। चली जा तू, हमार काव बिगड़ जात। अपने भाई बापे के तो लेके जा तू नाक लगाई के। हाँ, फिर बियाह कर तो फिर दहेज पाऊ तू। और का? ये सोचे का हो? सोचू? ये पागल थवे के मुसहरे के पतरी है, चाट के फेंक दे, हुई सो लखे हऊ तू। लखे त पटबै के है। हाँ, तोहर करतब वही बाटे, हरदम बजनी बाजत हो, तोहई मौनी भर के दे देबै, ना तोहर लुगट्ठे चटाई बजनी देबै। हम बाजी थे, लुगरी लेके तोहार बिटिया रोज पहुँची रहत है, तीसरे दिन आज खड़ी रहत ही नहीं, और बजनी हम बाजी थे। बजनी बाजे बिना हरदम मुँह उठाए हऊ, सोचत हऊ है कि बिटिया के बोलाइ लेई, और तोहे फैल होई जाए, तू सोवा चमार के उहे करई, करही बिना तू ऐसन उदास ही बाटू। चोरी चुप्पा जितना कुल कमाई धमाई आए, साड़ी लुआ कपड़ा कुल चोरा चोरा देते रहा तू, काहे ना बैठ के खाई? अपने मर्दा क कमाई खाइत बैठ के, ठीक बा? ऐसे खाबा, ऐसे देख के जरा, और लिया के मनई जौन कहा करे, तुरंतई ढेर ढेर देवा का। ढेरे ढेर ना, तोहे हम पूछबो न करब। इतना तो हम कुकुरा बिलाई फेंक देब, लेकिन तोहे पूछब ना। कुकुरे बिलार हमें समझ के लेके आऊ है, कुकुरे बिलार तू समझो है, ई कुकुरे बिलारे ले आए बटबे कि ये हमें ले आए बाटे? तोहार कुकुरे बिलारे इतना जांगर बाटे। कुकुर बिलार ना चाहिए तो अपने पोछिया पोछिया आपन साफ कर देही जहाँ बैठे रही। तू तो देखत हई बखरी दुआर मोहार कुल गन्हात बाटे, तोहार करतब बाटे खाए ले, तोहार करतब बा लेवे ले, खाली चला सेल्फी खींचा। तोहे हम झाड़ू मारे वाली देखाई थे, देखा कितनी अच्छी लागत है, ऐसन तोहार बिटिया बा हमरे ने, तो तू ही इस मुँह लेके वहीं परी रहा थी। आपन बखान अपने। देख लो रची मिलाए ले, अपने मुँह में मिलाए ले, देखा कितना अच्छी लागत है। हमरे बिटिया के देखबू ना, तो लखता ही रह जाबू। देखी तब, हाँ, लखत रह जाई थे। कहाँ कितना करिया है, कौन क्रीम बताई दे, सफाई जाए। इतना लाई बात है, इनके छौंके लागत। ला लेत हऊ कि नाहीं? लखा, और ना लेख हम चल देब। अरे, जब तीन बोरा तू सलब कइ दू, इहौ लइ जा, होरी ने आवा, हमें ना चाहे, लइ जा। जेका मानत हो बहुत ना, बुढ़ऊ को, छोटका के, छोटकू के, लइ जा, दे दे, खा जा बैठ के सब जने आराम से। सब तो खटत बा, तई जा देखा करिया तोर नहीं आवत, तू तो कुर्सी पे सेल्फी मारत हऊ। तोहे तो देखत है या एक्टिंग चलत है, खाली भूखे लागत, तोरे पेटवई बा, पेट बा, मुँह बा बाजइ बिना। सब की नाई हम बरधा है क्या? बरधा नाई है, मनई है। बरधा नाई खटतेन। आदमी जवन, इंसान जवन, जेकरे पास विवेक होत है, बुद्धि होत है, तोहरे पास बुद्धि ना है, तू बरधा हऊ, सोए सोए खाली खाए बिना लखत है, समझू? अगर तोहे हमें देख होई ना, जा चार ठे गट्टा, पाँच ठे ढूढ़ी, और इतना चूरा, इतना लाई लेके आवा ढोंढा सहित, तबई खाबई हम। तू खायो चाहे जिन खा, अब लेके हम हटब, पूछब त हइये न, ऐसे ताक कर रह जाबू, सुखा। भाई बाप ऐसन रहे ना, पूछे ना तोहरे चाल पे, तोहरे करतब पे न पूछिहीं तोहे। हटत है लेके, ले खोइला ना जा गए। तोहरे लाई गट्टा में आग लागे जाए, हमरे भाई बाप के लगे जाओ ना, ना टंगिया छटकाई देब, एक जगह बैठ माछी मरबू। का टंगी? अपन पहले टंगिया में देखा, हमरे टंगिया में कितना दम बाटे, हमें छटकाई देबू? जा तू लजा, हमें? लजा तू ना, रान पड़ोसी सुनत होई, का कहत होई, ये लवंडा भाई हउ लड़त हउ। हम लवंडा भाई है ना, लवंडा तो फेल हैं। तोन बाजत हउ, तोहरे पेटवा देखात, हटत हई। हाँ। ले खोला। बक, तोके हम दे। अरे तू ले जा अपन उहाँ भकोसी ने आवा, हमें ना चाहे। कैसे ताना मार देहिन झट से, दिमाग खराब होई हमार आज। कहे वाला काम ना हमरे नैहरवा आले कई देहे बाटेन। और ये बूढ़ा, बूढ़ा का बोल देती, राखी लगाई जबनियन कर हिच लेत अगर बोलती त, लेकिन वो नहीं वैसे बाटेन, लजाते ही नहीं बाटेन। अबे तक खिचड़िये नाहीं लेके आवत बाटे। एकदम हमार दिमाग आज खराब। बुढ़िया के बतिया एकदम हमरे करेजवा में छेदत बाटे। हम तीसी के नाई नाचत है, जैसे तेलवा में पुड़िया छाना, पुड़िया छनछनाई निकरे, उतना ही तेज हम छनछनात है। रुका, आज हम फोन लगाए के इनकर सब के एक्को फजीहत छोड़ब ना। का रे माई, तोर अखिया बंद बा, खुली बा, एका हमें पहले बता। हाँ? हमें तो नाहीं लागत बा, तू लागत बाटे, ये दुनिया में बटबे नाहीं कुछ, 24 घंटा सोते है का? हाँ? अरे मोटका, ई नाहीं जानत हऊ बिटिया तोहार ससुरे बाटे, कहिए खिचड़ी घुघरी देबू? सबका लड़के बच्चे लाई गट्टा लेके टहरत बाटेन, हमार एक बिटिया मुँह ताकत बाटे। कहिए जाए, कहिए जाए हो? अबे तक खिचड़ी नाहीं आए, दुनिया लेके खात पियत टहरत बाटे, जानत हो हमार बूढ़ा कैसन है, कितनी बच जात है। अरे नंगान बाटी, ताना मार देही, बहुते ताना मारी ने। कहत हैं तोहरे नैहर ना जुहान कौनो पूछन ना आए। और तू, ई तुहई सब कुल कहवाउतई बाटा। अरे भाई बाप नाहीं रहन त गाड़ी कह दे हो तू, नाहीं ठेलवा भजवाई दे हो तू। तू ना देखे हो हाट बाजार, गए हो तू खरीद लिया हो तू, ना ढेर रात लाइए चूरा गट्टा भेजवाई दे हो तू। आए तोहरे लाख भरा होए, एक्कै पतोह बाटे, अगर खिचड़ी नहीं आई होत नाचत होबू जरूर है। आई गे, देखा बतावा, उनके नैहरे से आई गे, तब तोहार आँख नाय खुली। पतोहिए किहे से आई बाटे त हम बिटियो के भेजवाए दे। अबे हमें दुई साल आए भइये, जल्दी से जल्दी खिचड़ी भेजवाए दे। हाँ, जौने में बूढ़ा के मुँहे मेरे करिखे लग जाए। बूढ़ा में ताना मार के गइन है, मांगे तनके दे दे तू कुछ खाए के। हमार पिन्नी भरे गट्टा और चठलाई लेके आ रहे, वो जूठ काट के देहे रही। हाँ, आए रहा होए बूढ़ा के नैहरे से। आए बूढ़ा, बूढ़ पुरनिया है ना, आवे चाहे जनी आवे, आग लागे जाए। मामा के यहाँ से तो आए रहा, तुहे सबका लखे बाटू। हम्मे उनकर बात बहुत खल गई बा, जल्दी से जल्दी खिचड़ी भेजवाए दे, नाहीं तो आज हम नैहर भुलाए जाए, बताए देत है। खिचड़ी नाहीं खलत बा, हम्मे उनकर बात खलत, ताना मेहना बहुत तेज खलत बाटे। और ना पैसा कौड़ी होई ना बतावा, हमें फोन पे, गूगल पे कुल भेज देब, खरीद के भेज देब, लेकिन खिचड़ी भेजा जरूर। चला ठीक बा, तोहे रुपये पैसा ना चाहे त कौनो बात नाई बे, हमरे बही नाई जात बा, तो बात के मतलब कहत रहे, पैसा के मारे के जान नहीं आवत होए, लेकिन जवन हो खिचड़िए भेजवाई दे। जवन हमरे नदी के आड़ू बाटन तोहरे दम दल्लू, माई के लेके इतना उड़ाहन, इतना उड़ाहन, उनहु माई के साथे साथे कइयो दाएं कही भन, करे माई, ढुड़िए जौन तई बान्हे है, उहई है। ऐसे ऐसे बोली बिसाली मारत हन, और जौन हमार देवरनिया हन, जेठनिया नाई, कुकुरा बिलरिया के देख देख ताना मारत बाटी। बहुतई लागत बा, एकदम करेजम छेदई होत बा। जल्दी से खिचड़ी भेजवाई दो उनके सबके मुँहे ना, जौन करिखा लग जाई, करिखा। और हम इतना फैलाई फैलाई लाई गट्टा दिखाई दिखाई खाब ना कि उनहु सब जनिहे केहू रहे। और सुन लो मोटका, अगर खिचड़ी न आई ने महतारी, तू भले हऊ, अगर तू बेराम भऊ, तोहरे मुँह में पानी उनावे ने आई, बताए देते। इतना हम्मे बात लाग बई, ताना, ई बुढ़िया के ताना। जानत हऊ बुढ़िया हमार कैसन हऊ, हर परगे ताना मारत हऊ। तनिकिया समय गट्टा दीन, जैसे लागत हम आँखी गट्टा ही ना देखे है। अरे महताई, तोहई कुल करवावत हो, हमार जेठनिया जौन बा केथाव में नाई बाटे, ओकर भैया साइकिल ले झोला में खिचड़ी लेके आए ना, उहाव बन्ने फुदुक फुदुक उछल रही, बुढ़ऊ हमें ताना मार देहेस। अरे माई, अगर तोरे रुपया ना होए, जवन खेतवा में कुल धनियवा बोए है, गोभिया बोए है, अलुइया बोए है, कहन उहे पतिया सहित गोभिया सोभिया कुल भर के दे दे बोरिया बनाई के। भर उठे, हाँ, एक ही में गोभी भर दे, एक ही में आलू भर दे, एक ही में हमार कुल पुरनका स्वेटरवा भर दे। का जानत हन का एमे का वो छोड़त हम? हाँ, तीन चार बोरिया बनाई भेजा जल्दी से। चला ठीक बा, हम 12 बजे तक तोहार इंतजार करत है खिचड़ी के। अगर 12 बजे तक खिचड़ी न आए, भरब झोला में लुअरी और पहुँचब तोहरे लगे, तुरंत ही आइब हम। 12 बजे तक और इंतजार करब बूढ़ा। का हो दुलहिन, कैसन मना गिराए हउ, ई का होई गे? अरे बहिनी रे, ई का होई गे हो? हमरे समझी में नाई आवत बा। भैया नाई आएन तबै क्या? 6 बज गे। उछड़त रहिन 8 दिन पहिले से, हे देखा बोलियौ नाई आवत। 8 दिन पहिले से इहाँ उहाँ मार नाच कूद आइन, हमार भैया हे लियही, हमार भैया हाउ लियही, मुँह देखा करिखे लग का। अरे एक साल नाई आए ते अगली साल आए ने, कैसन मार बोलियात हऊ? बोलियात हई, तोहार बोलिया बतावत हई। हमार उमर समय बीत गई क्या? ऐसो नाई आए त अगली साल आए। हमार भाई बाप रहिहैं फिर आए। तब का उछड़त रहू, का उछड़त रहू? 10 दिन पहिले वहीं से मार पहाव नाधे रहू, हमरे ई आए, हमरे ऊ आए, हमरे पिटिउरा आए, मूंगफली आए। भैया फोन लगा, हमार मूंगफलिया भेज दिया। बता रे मूंगफलिया में। तो हऊ खवैया रहू का मूंगफलिया? हाँ, हम तोहरे मूंगफलिया भैया का आशा है क्या? लागत बा अंदरे अंदर तोहऊ छौछियात हऊ, हमसे खाली पोल आई है पूछे। हम छौछिया अब का करे के? हमार भैया बाबू तो इतना देख गए हैं, तू तो नाचत हऊ, देत हई तबो नाचत हऊ, हमें इतना चाहे, जब तक इतना न रहे तब तक तोहार भरे ना। मिठाई है ने, गटवा नमक थोड़ी न है कि तनकी चाट ला मन भर जाए। अच्छा ई बतावा दुलहिन, तोहरे बाबू के अटबई नाई किहा कि तोहई देबई नाई किहन जान के उन्ने कि तोहर चलिए नाई रही। अरे बोल दे तू, कुछ बताई दे तू, हमहू सुन ले। का चबुआत हऊ, हटा। तोसे बोले कौनो फायदा ना आइबे। मार खिसियही कुत्ती भई हऊ, जात हई हम।